ए, बैठा तू, पाछे तो बकर बकर लगाए रहा तू। जहाँ काम हो तो हो, काम ना हो तो आओ। ए, उनकी बात का बुरा न मानो, चलो गेहूं काटो, चलो, कहाँ जा रहे हो? अरे हमें नहीं काटे के, लो हंसिया तुमका काटे के, तुम काटो जाके। जब देखो जब चाहे जितना काम करो, बकर बकर लागी रहती हैं। ले अच्छा तुम पानी पियो। यार हम सब कुछ ये मइके में कीन इनका, हैं? इन सब कुछ करन, तबहू तुम्हारी अम्मा भुनुन भुनुन लागी रहती हैं। ऐसा करो, थोड़ी देर जुड़ा लियो, उसके बाद हमरे बगल में तुम बैठे रहो, तुम बैठे रहो, काटो ना, हम गेहूं काटब, ठीक है? ऐसे खराब लगत ना, हमरे ऊपर बुढ़ौना चिल्लाए लागत। खुशी रहो चाहे नाराज, हम आज के बाद गेहूं ना काटब। हम कहो बैठी, कहो घरे चले जाई। यार तुम समझ नहीं बुढ़ौना बहन यार, बे हमका उल्टा सीधा कहे लगी यार। मइके से आए रहन तब कितना रंग साफ रहा है, देखो कैसे करिया हुई गइन गेहूं काटे काटे। देखो, ले लो। अरे बैठे नहीं यार, आ रहे हैं, तू काटियो तो आ रहे हैं। चल यार। अरे जब हम कह दिन हम ना जइबे तो हमका मइके छोड़िए, हम ना काट बैठबे बैठी रहो ना, हम काट लेबे। अरे जब हम कह दिन हम ना जइबे तो हम ना कटेबे गेहूं, हम मइके चले जाए, हमका मइके छोड़िए। हम काट लेबे यार, समझा करो यार। हम मइके, तो हमका छोड़ियो, हम ना जइबे, हमका नहीं रहा। गेहूं काटे के पड़े, तुमका मइके कैसे छोड़िए यार? हैं? पूरे गांव में बुढ़ौना कहे कि अपने मेहरिया के गेहूं काटे के मइके छोड़ी के चला आवा। तो वैसे तो काम कराते हैं तो कहाँ नाम होते हैं? हम कुछ नहीं जानते, तुम हमका मइके छोड़ियो, हमका नहीं कटाए का गेहूं, छोड़ो हाँ तुम। ये यार समझा करो यार, तोरे हाथ जोड़े कटा ले, बुढ़ौना बहुत बदतमीज है हमार। ऐसा है, मइके जइहो? हाँ, हम जइबे। हैं? हाँ, छोड़ो तुम। गेहूं ना कटियो? नहीं, हमें नहीं काटे का। तुम हम इतनी बात माने, लेकिन तुम हमारी एक बात नहीं मान सकते हो ना? अरे कह रहा है ना, खाली चली चलाओ ठैया, तुम बैठी रहे 2 मिनट ऐसे हंसिया चलाओ, उसके बाद मैं ऐसे तो करके बेहोश हो जाओ, वरना ते हम तुमका उठा के लेके चलीबे और उसके बाद वहाँ डॉक्टर के इलाज कराइबे, वहाँ झूठी मूठी ऐसे भर्ती रहो, ग्लूकोज चढ़वा लीजिए ताकत वाला। उसके बाद तुमका फिर बता दूँ, डॉक्टर के पैसा देके कह दिया कि बहुत कमजोरी है इनके और तुम चली जाओ मइके। ऐसे में यार हमहू के बप्पा कुछ ना कह दो, बढ़िया काम बन जाई दोनों जने का। बात नहीं समझ में आ रही तुमका, अपना ही जोते परी हो, ना जाइयो। हम ना जइबे। हमार बात ना मानियो। हम ना मानब। ठीक है, तुम्हारा बप्पा इतना बुरा भला हमका कहा थे, हम कबो बुरा नहीं माने, तो हमारा बप्पा कुछ कह दे तुमका तो हमार बेचारी बुरा मान गई, हैं? हम कह रहे हैं 2 मिनट चलो खाली उठैया, अब बेहोश हो जाओ। नहीं समझे भैया, जाओ, जो अपन मन करती हो करो जाए। नहीं का? पाँच हुइले साले मेहरा।